पता नहीं मूड़ ऐंठ के कंघा कहाँ धर के चली जात ही, ओत्ती ब्यारे से सुनते नहीं है, घुराए चलाए जात हो। ए गुलब्बो, ए अम्मा, कंघा बता जात हो इसे, महू मूड़ ऐंठ लो, पार्टी मा जाके सब कुछ चला जाई, मैं अकेले बचियो। आ रा रा रा, काहे का चिल्लउआ डारो जात है 1 घंटा से? आ रा रा रा, भैया, इन तो पूरा सेंटा क्लॉस मोर कमरा मा आ गा है। अरे मैया, कहती हूँ, काहे का तुम घोरा चला देत हो, समझ में नहीं आवत है। यार, ये बता दे कंघा, बता दे कंघा, कंघा, मूड़ ऐंठे का। यार, तुम हवा लियो कुछ, हाँ, उधा पुधा ना बताओ करा, टोपी लगाए हो, काहे ऐंठिया मूड़? अरे गोसैया में हव लागा हूँ, कपड़ा पहन लीनु, टोपा लगा लीनु, तो मूड़ कहाँ ऐंठियो? ससुर मोरे बुद्धि आ फेली। हाँ, तुम आधी बुद्धि तुम्हार फेल हुई जाती। को बोलउआ देगा पार्टी का, तो पहले बुद्धि फेल हुई जाती। कहाँ जाती हो पार्टी का? यार, मैं जात हूँ, कल्ली के ससुराल में पार्टी आ है। तो काहे तुम्हें भर के बोलाइन ही का, उनके ससुराल वाले? नहीं, सबका बोलाइन ही। चल, तहूँ तैयार हुई जा। अरे, तो या कहा, सुबेरे ही से तुम चले जइहे, शाम के पार्टी आए, सबके जइबे, तो मान लिया इतनी बेर से चले जइहे, बिल्कुल तुम्हार बुद्धि फेली, मरे का कही, जोकर बन के ठाड़ गए हो। तनावल या ना पढ़े ना लिखे तो बुद्धि का है, कपड़ा है तो सुबेरे से तो पहन ले हो, नहीं का रात के पहनियो का, तो का मरी देखी दिन भरे। उतार के चुप्पा वहीं से कपड़ा धर दी ना, हाँ। तब टोकनी ना लगाओ कर, पुदीना हाँ हाँ ना कर, हाँ, अपन काम कर, चूल्हा बढ़ाओ, रोटी मुँह जान दे जहाँ जहाँ खो। मुँह गुस्सा ना देवावा, नहीं एक बाल्टी पानी डाल दही ना, तो दिन भर झुरवैया कपड़ा पिना का, हाँ, नहीं अबे नहीं जा का। ए अम्मा, ओ अम्मा, आ जाएंगे थोड़ी से जल्दी से। अरे गुहारे, ये से हम ही बोलावत है, अम्मा देख, अम्मा देख, तेरा मुंडा बिगड़ा जाए। ए अम्मा, ये कपड़ा लाए हूँ काल, तो ये पहने नहीं देती है, ऐसे यार बता दाएं मचाए है, मैं का बताऊँ? आए तो हमहू चलबे शाम के, कल्ली हन के ठा पार्टी है, तो ना सुबेरे से चला जाइए, 5 बजे के तड़के से। आज बड़ी जल्दी तू सुबेरे से नींद खुल गए है, हैं? हाँ, तो मुझे नीक लागत रहा, तो मैं पहन लो, मुझे रातन के काले लागत रहा कि मैं ले आत रहा, तो मुझे लागे कि मैं कितनी जल्दी पहन लो। देख लिया भैया बहनियारा, ये के कपड़ा नीक लागती भला, अब वीडियो नीक लागे ना, आज पार्टी में आ जात है, सब जने आ जाते, वीडियो नीक लागे ना तो लाइक कमेंट शेयर जरूर किन्हे। यार चल भाई, तो काहे आए इतनी देर ठाड़ है, यहाँ कहिए पर के ठाड़ है? यार, तो भाई, थोड़ी से रुक जा, राम दे के टप्पू भाई, यार, कातरा में उनके टोपी ले आता रहो ना, वो मुँह दी रही से पैसा देख ले, देख ले, मैं लाहे ठाड़ो, राम दे के हम चले जेबे ना, नाराज ही जाइबा। सास का ये तैन तना है टप्पू भाई, टप्पू भाई, ते वही के बेगारी एक पग नहीं धरते, आए, कहे, वा तू ही कुछ बात करा दे का अपने साथिन से? अरे नहीं करो भैया, ऐसी बात नो है कोनो, वो अपने मोहल्ला में रहत है ना, सही आदमी हवे। हाँ भाई, ठीक है, परख ले, सही बात तो आ, वह सही तो है। अरे जीजा, रुक जा, रुक जा, महू का परख ले, हाँ, तुम अकेले अकेले चले जाती हो। अरे यार, तुम जा, तुम गुलाबो साथे आया, मोरे साथे ना चला, तुम पछिया आया मोर लगे। अरे कल वही लेवा चल, लेवा चल, हाँ, राम दे के लेवा चल, नीक लागत है। सास का लेवा चल, लेवा चल, एक लात मरियो सास के चित्त हुई जाइए। हाँ, अपाए जुगाड़ मा लेवा चल, लेवा चल। अरे कल भैया ऐसी बात नो, हाँ, हाँ, नीक लागत है फिर। तू ही सास के तो नीक लगबे करी, पे मुही नहीं नीक लागत है। अरे जीजा, मैं चलती हूँ, अबे जीजी को बहुत देर ही। यार, का बताऊँ, बड़ी फांसी लागी है ससुर, मैं कहूँ जा ही नहीं पाती। एक ठा बहिनी बिल्कुल पूछे में गठियान रहती, अब मैं अकेले आ गए अपने साथिन साथे, तो ये पूछे में गठियान चली आवत ही। देख ली ना जीजा, फिर जीजी तुम्हारा दशा ना बिगाड़ दे तो कहा। ससुर बड़ी फांसी लगाए, ताके इसी में ही रहती हैं, कहूँ जा नहीं पाते हम इनके मारे। कलुआ भैया, सारी तुम्हारा बहु मुँह लटका चली गई हवे। ए सास कहते अपन काम देख, चले खाई कि नहीं चले खाई, पहले बता देते, सारी ऐसा राज ना देख। ए कलुआ भाई, तुम इतना काहे परेशान हुई जाती हो? यार मैं पछता हूँ, चल अपन काम देखी, जंगे है चले के उंगे चल, घर से मुश्किल माए मैं अकेले आ नहीं कराए हूँ। ला टप्पू भैया, टोपी लगावा या सेंटा क्लॉस वाली। यार मैं एक ठा टोपी लगाए तो हूँ। ए, यहू के सास के ऊपर से लगा ले टोपी, डबल हुई जाई तो जाड़ ना लागी, रात हुई जाई पार्टी मा। ल्या, बन गा, मस्त लागत हो ना मैं। चलो जल्दी से, चलो, चलो, टप्पू भैया आगे, आगे तुम चलो। ठाड़ है, नाचत होइसे हम थक गए हैं ससुर, ऊनी कपड़ा पहने न तो गर्मी हटा छूटत हवे। यार कलुआ दादू मोसे नहीं नाचत बनता, नाचत बनत तो महू न नाचे लगतो, काहे का ससुर मुँह बाय में ठाड़ है, देखत रहतो तुम्हार नाच। ए काका, तोसे कहा बनत है, फिर तोसे नाच नहीं बनता है? यार दादू पूछ ना का बनत है, का नहीं बनता है। अब इतनी जिंदगी हुई गई, अब का है जिंदगी में पता? कलुआ, हुल्लड़ न मचाओ, भपकी है, यहाँ उठा गए मुड़ चढ़िया करे, या नहीं कि वंगेर जाते दुआरे का नहीं, ऐठे धर ली ना पेड़, किसमिस डे का। ए अम्मा, किसमिस टाफी नहीं, क्रिसमस डे, क्रिसमस डे। आई जीजी, भैया बहनिन से कुछ बोल ल्या, इसमिस किसमिस तो हमसे नहीं बनत या, तुमसे बन जात ही तो थोड़ी से बोल ल्या। आई सब तब महू से कहाँ बनत है, इतना कहा तो बताओ, कौन ज्यादा हम पढ़े लिखे हैं, पाँच छह पढ़े हैं, तत्ती कोनो पढ़ाई आए। किन्हा से आय अत्ती मैडम बन गे, जिन्हा से लड़का भा है ससुरे आगे तो बड़ी बुद्धि आगे, कल्ली के पार्टी देई पार्टी। चुप रहे। हाँ भैया बहनियारा, आज हमारे घर में पार्टी है, किशमिश देइ के, तो तुमहू आ जाए। आ कल मोर कुआं पूजा गा ना, तुम देखे हो ना, तो यही से मैं सब जने आ गई पार्टी के बहाने। तुम इनसे गाना बजाना करवा लेती, मैं बहुत होशियार हूँ। आई बिटिया हरा गा बजा ला थोड़े से, आ नहीं फिर हुड़दंग मचावे लगी है पाछे ठाड़ी। हाँ, सही आ कहती हो अम्मा। अबे जौन है ना, ई दरबार मा ओधी है, तो चला हम अपन ढोलकी शुरू कर देई, तो फिर गा लेबे, नहीं फिर डेग बजावे लगिहैं। आई गा बहिनी, सुग्गा, तहीं गा। गुलाबो, गवाए फिर मैं गौती हूँ। आई गावा, गावा दोनों बहिनी मिलके, बजाओ गुलाबिया ढोलकी जल्दी से। हाँ, हाँ, हम बजई थे। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। काली साड़ी ना मिली, काली साड़ी ना मिली। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। जैसे ससुरा मिली, वैसे सासू ना मिली। जैसे ससुरा मिली, वैसे सासू ना मिली। जैसे हम मिले यार, वैसे सैया ना मिले। जैसे हम मिले यार, वैसे सैया ना मिले। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। जैसे जेठ मिले, वैसे जेठनी ना मिले। जैसे जेठ मिले, वैसे जेठनी ना मिले। जैसे हम दिलदार, वैसे सैया ना मिले। जैसे हम दिलदार, वैसे सैया ना मिले। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। लगा बम्बई का बाजार, वैसे साड़ी ना मिली। जैसे नंद मिले, वैसे नंद मिले। जैसे नंद मिले, वैसे नंद मिले। जैसे हम दिलदार, वैसे सैया ना मिले। जैसे हम दिलदार, वैसे सैया ना मिले। लगा बम्बई का बाजार, वैसे साड़ी ना मिली। लगा बम्बई का बाजार, काली साड़ी ना मिली। यकुआ गावत है तन के गाना, काली साड़ी ना मिली, कहिया पहिने के। हाँ? बिना कुछ कहे कलुआ दहिजार, हाँ, बीच में ना बोला कर, तोरे दुल्हन आ तो सारी आ गौती है। त इत्ता काहे कल्ली चिल्लात है, मैं पूछते तो आए हूँ। त बीच में टोका टोकी ना कर, हाँ, बाहर जा, तुम ना नीक लागत हो। मैं बाहर ना जइहो, मैं यहीं ठहरई हूँ। हाँ, हम ना बोलिहो, चुप्पा, तुम गावा। यार भाई, चुप्पा रही, नहीं उनका गड़बड़ हुआ थे, गाना वाना मस्त गाई, राम देख नीक आला, तो ये ताना मेहरिया गौती है हमें। काहे सास का है, ते आज तक कतो नहीं सुने का गाना बजाना मेहरियन के? यार कलुआ भाई, मैं कतो नहीं सुने, राम देखे। ए अम्मा, तो मोरा खूब नीक गावत ही, राम देखी, ये मेहरिया और सारिया में उलहड़न जैसे के गौती हैं। आय कलुआ भाई, तुम्हार काटे मुँह तो राम देखी, इन तन के गाना बजात रहा तो लात रहा मैं नाचा। ए महारानी, यहाँ चुप्पा हुई जा, फिर चुप्पा हुई जा, थोड़ी से गाना गा लेन द्या। अरे अम्मा, हम चुप्पा ही नु, गावा तुम, गावा, गावा। आया समधिन जी, एक ठो गा द्या तुमही, बहुत नीक लागत है, राम देखे जा तुम गौती हो। गुलाबिया, ला मही गाय देती हूँ, ढोलकी बजाए थोई, आ जल्दी से गा दे, इनका मन हुई जाए, फिर चली पाए पाए घर न हुई जाइए आधी रात। हाँ जिज्जी, सही कहती हो, ठीक है, तुम गावा, मैं बजौती हूँ। पिया मोरे कुंवर कन्हैया, ननद सोने के चिरैया हो। पिया मोरे कुंवर कन्हैया, ननद सोने के चिरैया हो। सोने की चिरैया, हाँ, सोने की चिरैया, सोने की चिरैया, हाँ, सोने की चिरैया। पिया मोरे कुंवर कन्हैया, ननद सोने के चिरैया हो। पिया मोरे कुंवर कन्हैया, ननद सोने के चिरैया हो। अपने ननद सास का, गाइस ना मोर अम्मा, देख ले बुआ के कितना प्यार करत ही मोरे। यार भैया कलुआ, भैया राम दे के बहुत मस्त गानी। भैया बहिनी हरा, वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। Happy Christmas day.